ओहो, ये तो खुशखबरी की बात है, खुशखबरी की। तुम्हारी सासू अम्मा ना प्रेग्नेंट हो गई हैं। लाओ, मुंह मीठा करो अब। अब्बा मिठाई नहीं, अब्बा एक बरसी आग लाई के दइ दे तुहा दहिजरू पूत का। हेलो दोस्तों, आप सब कैसे हैं? मैं लेके आया हूँ ललका जिज्जी का वीडियो। वीडियो अच्छी लगी तो लाइक कर देना भाई, चैनल को सब्सक्राइब कर देना भाई। आज के वीडियो में बहुत मज़ा आएगा। वीडियो देखने के बाद ही पता चला भाई कैसा हुआ वीडियो। चले चलते हैं वीडियो पे। वीडियो अच्छी लगी तो लाइक कर देना भाई, चैनल को सब्सक्राइब कर देना भाई। चले चलते हैं वीडियो पे, देखते हैं भाई आगे क्या होता है। अभी मजा आएगा ना। थंबनेल में देख लिए भाई किस टाइप का वीडियो होने वाला है, यानी कि भाई 12-12 लड़के मोटका जिज्जी की सास ने दिया था। देखते भाई क्या होता है। खाई ली है। ओ मोटी औरत, मेरे ऊपर क्यों भड़क रही है रे तू? तेरी सासू अम्मा प्रेग्नेंट है, मैं नहीं। तू मुझे बुलाई तो मैं चला आया, जो मेरा काम था वो मैं बता रहा हूँ। प्रेग्नेंट है ये तो क्या दूसरा कुछ बताऊँ? मेरा तजुर्बा कभी गलत नहीं जाता। ये जो तेरी सासू अम्मा है ना, 6 महीने की प्रेग्नेंट है। अच्छा चला जा टकला हवा डॉक्टर हो ना, पतवन मुड़िया मार के फोड़ी दिया। कहा बुढ़ंचा, नौ ठू कम रही, जौन 10 ठू का दर्जन लगावत है यो। अरे त का होइगा पतोहवा रानी लुआग, आ? तोहरे देवर आई, ननद आई, खेलायु अंगना में बैठ के पाउडर लगायु, क्रीम लगायु, पढ़लायु। हाँ, आ कौनो हमरे चीज के कमी बाटे? खेती बाड़ी कुल चीज बाटे। आजकल कुकुरो बिलार के नौकरी लग जाता बाटे, त उहो नौकरी सौकरी करी। हाँ, बेटवा होई त खेती बाड़ी करी, आ बिटिया होई त बियाह गवन कई के भेज दिया अपने घरे। एमे कौन बात लाग बा? होत बा त होवे दिया। हाँ त बूढ़ा, अब की कुकुरे बिलार पैदा किहियो, लड़का नहीं। भतार काटा, कुकुर बिलार तोर माई पैदा करा रिया, हम लड़का पैदा करब। हमार माई तोहरे घतन नाई बाटी, बेशरम बेहया, बुढ़ापे पे लड़का बच्चा पैदा करे, उ तोहार काम हुआ। भाई, मोटका जिज्जी की सास ने नौ लड़का पैदा कर चुकी थी, उसके बाद भी एक लड़का फिर हुआ है। देखते भाई, मोटका जिज्जी बहुत गुस्सा रही हैं। भाई सही है भाई, उनके पतोहू आ चुकी हैं, मतलब बहू भी आ चुकी हैं और आ चुकी है भाई, तब भी फिर लड़का देना भाई शुरू कर, अभी बंद नहीं किया। उनकी पतोहू को भी लड़का होने वाला है, तब भी पर देखते हैं भाई आगे क्या होता है। इतनी बुढ़ापा में भी लड़को दे रही हैं। देखते हैं भाई आगे क्या होता है, मोटका जिज्जी कुछ करती कि नहीं करती हैं, वीडियो देखने के बाद ही पता चलेगा। चले चलते हैं वीडियो पे, देखते हैं भाई आगे क्या होता है। हाँ, तो का होइगा पैदा करी था? दाऊ दिया किन तो ली था, कोनो बहाए वाला चीज हुआ बहाई दिया ई। बहुत अच्छा करा थी। पतोहा प्रेग्नेंट रहा, सासो प्रेग्नेंट रहा, बड़ा नाम करा थी, जग जीता थी, जग। तुहा अवार्ड मिले के चाही, लड़का पैदा करे के। जब अवार्ड मिली ना, पहिला स्थान तू ही लइबू। कहा बुढ़ंचा, हमरे लड़का होइया बा, त तुहू सौखी आई गयो, हाँ? तुहू हो आए लागियो लड़का बच्चा, तोहे शरम नाई लाग? अब गरुआ गड़िया का मनइया सुनी है त का कही है? का कही है? का रे भतार काटी घुपटारी? कौनो दूसरे का बच्चा ली है अपने पेटे में, अपने मरद का बच्चा ली है। अब केहू के का पता चली कि हमरे लड़का होइया बाटे? केहू के बताए ना रे पतोहिए। पानी में क्या हगा का बच्ची पा रहा था, ऊपर आवे करत ना बुढ़ंचा। वैसे जब तोहर हुई पेटवा निकली और हाँ आया, तो नहीं जानी सब दुनिया, सब जानी। हमारे जब दुई ठू भाई, तब तो बुढ़ंचा ऑपरेशन करवाई दिहेलियो, आ तू 10 ठू हो आवत हो, ओकर का बुढ़िया? का बताई, इन्होंने तो हमरे पीछे पड़ी गहिन। ए सुना, दुई ठू तुहे भगवान दई दिहिन, उतने काफी बाटे। हमरे हुआ तबा, हमरे हुआ दिया, हमार दांत तू नाई दे पाइबू। भाई ललका जिज्जी अपने, मोटका जिज्जी अपने सास को भाई बहुत डांटती है। उनकी ललका जिज्जी भाई मोटका जिज्जी को धमकी देती है, उनका भाई गार्ड नहीं टक्कर ले सकते। देखते हैं भाई, अब की भाई दो लड़का हमको लगता है भाई पूरा दर्जन पैदा कर देंगी। देखते हैं भाई आगे क्या होता है। भाई लड़का होता कि नहीं होता, बात सही है कि झूठ है, वीडियो देखने के बाद ही पता चलेगा। चलते हैं वीडियो पे, देखते हैं भाई आगे क्या होता है। वीडियो अच्छी लगी तो लाइक कर देना भाई, चैनल को सब्सक्राइब कर देना। अभी मजा आएगा ना। हमें दिया थी तो हम ले आई था, तो इन्हन का कान का फाटत बाटे। आ नाई जानती काकी, इन्हन का ढसक सवार होई गए कि एक ठो और देवर होई गए हिस्सा बखरा लेवे खाती। आ जाए दिया दुलही, तू पैदा करो, नंबर पे नंबर लगाए रहो, जोर मारे रहो, जेकर मूड़ फाटे, जेकर कपार फाटे, फाटे दियो, तू अपन काम कराओ। अबहिन दुई ठो और पैदा करो, कइ लिया, ओकरे बाद भगवान दीहैं तो लिहे, ना दीहैं तो कोनो बतिये नाहीं। आप सब भाई इसी तरह वीडियो अच्छी लगी तो लाइक कर देना भाई, चैनल को सब्सक्राइब कर देना भाई। आप इसी तरह वीडियो चाहते हैं तो बेल आइकन की घंटी जरूर दबाइए। चले चलते हैं दूसरे वाले पार्ट पे, देखते हैं भाई दूसरे वाले पार्ट में क्या होता है। अभी मजा आएगा ना। मोहल्ला टोला में केतना बदनामी होत बा। मेहररुआ आया काव कहत है, तोहार बेटवा सब लड़कन के बिगाड़ देत बा। के के का बिगाड़ देत बा? मेहरारू के काम में हाथ बटवाए से लड़का बिगड़ जात है? ओए लोग अपने घर में काव काव करत होइहें, का तोसे सब बतावे अइहें कि हम अपने मेहरी गोड़ दबावत रहे हैं? अरे तो तू काहे पीछे रह गयो छोटकऊ? जाए तू अपने मेहरारू के गोड़ दबाए देव। का हो, तोहार गोड़वा पिरात बा? अबहिन ना पिरात बा, जब पिराई तुहें बताए देब। हे भगवान, हे भगवान, ई कुल देखे के बाद हमार जिए के मन कही? मन कहत बा कुछ खाए पी के सोई जाई। ए बड़की, तनी जा दुकनिया पर से 5 रुपया के बिस्कुटवा लेके आओ तो, उहे खाए के सोई जाई। अम्मा, बिस्कुटवा खाए से कैसे उपरा जाइबू? भक, उपरा जाए के कहत बा? कहत है बिस्कुटवा खाए के सोई जाई, काहे कि भतवा बनाए बा कच्चा। भाई देखते हैं भाई, मोटका जिज्जी का सास उनके दखिनहा जिज्जी की पति को ताने सुनाते भाई, मेहरिया के गुलाम बने हुए हैं, उनके सेवा पानी सबको करता है। इस ज़माने में भाई यही होता है, इसी टाइप की इसीलिए वीडियो बनती है। अब सब दिमाग से सोचते नहीं है। देखते भाई दखिनहा जिज्जी कुछ कहती कि नहीं कहती, उनके पति भी कुछ कहते नहीं कहते, वीडियो देखने के बाद ही पता चलेगा। चले चलते हैं वीडियो पे, देखते हैं भाई आगे क्या होता है। है उ, लाज शरम धोए धाए के पी गए है उ। मरद जब अपने हथवा से खनवा खियाई तब तू खइबू। खाओ चाहे ना खाओ, हमसे का मतलब है? माई के उमर होए के बाद चिल्लाए के आदत है ओकर, ओकरे बतिया बुरा ना मानियो। देखियो नाही, माई इतना हमें लतियाइस, हम कुछ बोले हैं माई के? यही मारे तो हमहू कुछ नाय बोले, नाही तो तू तो लतियावा जाते रहे है, तोरे साथे साथे हमहू लतियाई जाई। भाई वीडियो अच्छी लगी तो लाइक कर देना भाई, चैनल को सब्सक्राइब कर देना भाई। 1000 सब्सक्राइबर भाई हमारा जल्दी से करवा दीजिएगा, मैं और भी अच्छे अच्छे मैं वीडियो लाऊंगा। अभी भी वीडियो लाता हूँ, आप सबको अच्छी वीडियो ना लगे तो कमेंट बॉक्स में ज़रूर बताइएगा, किस टाइप का आप सबको वीडियो चाहिए बा, ज़रूर बताइएगा भाई। चले चलते हैं वीडियो पे, देखते हैं भाई आगे क्या होता है। अभी मजा आएगा ना। कमवा हम करत हई, हमें दिक्कते नाय होत बा, तो मोहल्ला टोला के मने मन के काहे दिक्कत होत बा? का ओए लोग अपने मेहररुआ संती काम करत हईन? मोहल्ला टोला में केतना बदनामी होत बा। मेहररुआ आया काव कहत है, तोहार बेटवा सब लड़कन के बिगाड़ देत बा। के के का बिगाड़ देत बा? मेहरारू के काम में हाथ बटवाए से लड़का बिगड़ जात है? जाए के मोहल्ला टोला में घूम के देख आओ माई, सब अपने मेहरारू के गोड़वे दबावत होइहें। बस सबके उ एक दूसरे के हंसही तो जानत हिन। हम तो खाली खाना पीना बनावत हई, बर्तन माजत हई। ओए लोग अपने घर में काव काव करत होइहें, का तोसे सब बतावे अइहें कि हम अपने मेहरी गोड़ दबावत रहे है? अरे तो तू काहे पीछे रह गयो छोटकऊ? जाए तू अपने मेहरारू के गोड़ दबाए देव। का हो, तोहार गोड़वा पिरात बा? अबहिन ना पिरात बा, जब पिराई तुहें बताए देब। हे भगवान, हे भगवान, ई कुल देखे के बाद हमार जिए के मन कही? मन कहत बा कुछ खाए पी के सोई जाई। ए बड़की, तनी जा दुकनिया पर से 5 रुपया के बिस्कुटवा लेके आओ तो, उहे खाए के सोई जाई। अम्मा, बिस्कुटवा खाए से कैसे उपरा जाइबू? भक, उपरा जाए के कहत बा? कहत है बिस्कुटवा खाए के सोई जाई, काहे कि भतवा बनाए बा कच्चा। आप सबका भाई दूसरा पार्ट भी वीडियो अच्छी लगी हो तो लाइक कर देना भाई, चैनल को सब्सक्राइब कर देना भाई। आप इसी तरह वीडियो चाहते तो बेल आइकन घंटी जरूर दबाइएगा। अब भाई तीसरे वाली पार्ट में चलता हूँ मैं, छोटी छोटी में वीडियो लाता हूँ, ज़्यादा बड़ी भाई नहीं लाता हूँ। आप सब्सक्राइबर ही नहीं करते, इसीलिए भाई छोटा बनाना पड़ता है वीडियो। देखते हैं भाई तीसरे वाले पार्ट में क्या होता है, वीडियो देखने के बाद ही पता चलेगा। चले चलते हैं वीडियो पे, देखते हैं भाई आगे क्या होता है। यह देखा, यह देखो, कैसे बैठ के सब जनी खात हैं। हमें आज जना दिन केहू बोलइबे नहीं करिन खाए कहिए। अरे हो देखो बड़की जीजी, भुलाए गए ने, तुहें बोलइबे नहीं करे ने। हाँ, हाँ, ठीक करी भुलाए गई, अपने चली आई, हमें भुलाए गई। सही में बताए थे बड़की जीजी, दखिनाही गए, हमें बुलाए, बस हमन के संगरिया चली आए, तुहें भुलाए गए ने। मने बताओ, दखिनाही के मेर करे चाही, हमें आए जना भी उनके आसम हम बैठी हन, हमें खनवे खाए नहीं गइन बुलावे। का बात करत ही दुलहिन, तुहे पतोहिया नाई गरी करियो। अरे हमार बड़की जिज्जी, का कही, तुहे भुलाए गए, यादे नहीं रहि गए रहा तुहे। अच्छा अच्छा ठीक है, ढेर बहाना ना मारा, ये कठरा लइके आए हैं, लाओ दे दे, हमें लइ जाई खाई। ये बड़की जिज्जी, बहुत बड़ा समस्या है, ये खनवा तो ओराई गया है। का कहा थी, खनवा ओराई गया है? जब तोहरे खियावे के सहूर नाहीं रहा तो का करे हमें आई जना दिहे रहियो? अरे का कही बड़की जिज्जी, खनवा तो रहबे करा, बाकी पहुनवे ढेर आई गए, खा लेन, खत्म होई गए। भाई, ललका जिज्जी को खाने में नहीं बुलाया गया, इसीलिए भाई देखते ललका जिज्जी बहुत गुस्सा हो चुकी भाई, उनको जो साथ में नहीं बुलाया है। देखते भाई मोटका जिज्जी कुछ कहती कि नहीं कहती भाई, खाना भी हमको लगता है भाई चुक गया है। देखते भाई मज़ा आएगा हमको लगता है भाई वीडियो देखने में। देखते भाई मोटका जिज्जी, हम तो भाई मोटका जिज्जी इतना मारती हैं, देखते भाई कुछ में कुछ कह देंगे। चलिए चलते वीडियो पे, देखते भाई आगे क्या होता है। ई का कहा थी दखिनाही, कुछ नहीं बचा है? मने देख ललकी, है मेर करे के चाही, हमें खाना खाए के बुलाए ली ना, कहा थी खनवे नाहीं है। ई का कहा थी दुलहिन, काहे दुआरी बुलाए कहिए बेइज्जती करवावत हो? जब खनवा नाहीं रहा तो का करे हमें दे दियो खाए कहिए, अपन यहीं ले जातिन खाए लेतिन। हले हले बड़की जिज्जी, गुस्सा ना, ये गोड़ेतिनिया खत्ती रखे रहेन। ला हम लइ जाई खाई, मने हमसे बड़ा गोड़ैतिन किए है। इसी टाइप का वीडियो चाहते हो तो बेल आइकन की घंटी जरूर दबाइएगा भाई। जय हिंद, जय भारत। चले चलते हैं भाई नेक्स्ट के दिन, जौन सा आपको चाहिए भाई, जौन सा टाइप का वीडियो चाहिएगा, कमेंट बॉक्स में जरूर बताइएगा भाई। ऐसा कमेंट भाई नहीं करते तो भाई जो हमारे मन में आता भाई उसी टाइप का वीडियो लाता हूँ। आप सबको जिस टाइप का वीडियो चाहिएगा कमेंट बॉक्स में जरूर बताइए। जय हिंद, जय भारत। अगले दिन जरूर मिलेंगे।